जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जौन हमारे देखे वाले दर्शक हैं, जल्दी जल्दी सुनब चालू कर दें अवधी समाचार। आज थोड़ा समाचार लेट भा है, क्योंकि नेटवर्क की दिक्कत रही है। तो हम शुरुआत करते हैं सुल्तानपुर जनपद से, एक बाद अयोध्या मंडल का, एक बाद लखनऊ का और देश के टॉप खबर। तो सुल्तानपुर से पहली खबर शुरुआत यह है, सुल्तानपुर की जौन बड़ी खबर है, तिरंगा के रंग में रंगा सुल्तानपुर। स्वतंत्रता दिवस के पहले एसपी चारू निगम के नेतृत्व में तिकोनिया पार्क से भव्य तिरंगा यात्रा निकाली गई। बस अड्डा, कुड़वार नाका समेत प्रमुख मार्ग पर भारत माता की जय और वंदे मातरम के नारा से शहर गूंज उठा। दूसरी खबर है, बार एसोसिएशन चुनाव पर हाई कोर्ट का अहम सुनवाई। महिला आरक्षण के लइके जिला बार एसोसिएशन चुनाव पर रोक के बाद आज हाई कोर्ट में अहम सुनवाई होत बा। नवा रोस्टर और चुनाव कार्यक्रम पर सबके नजर टिकी है। तीसरी खबर है, एचपीवी टीकाकरण में सुल्तानपुर की बड़ी उपलब्धि। सर्वाइकल कैंसर से बचाव के एचपीवी अभियान में सुल्तानपुर मंडल में दूसरे और प्रदेश के टॉप सात जिला में शामिल होइ गया। सीडीओ विनय कुमार सिंह समेत जिला प्रशासन का सम्मानित कीन बा। चौथी खबर, अवैध आरा मशीन पर कार्रवाई भय बा। बल्दीराय क्षेत्र में वन विभाग कार्रवाई जारी है, लेकिन कई इलाका में अवैध आरा मशीन चले का आरोप लगा बा। स्थानीय लोग जौन है निष्पक्ष जांच करावे की मांग करता है। पांचवी खबर, गजेड़ी गांव बा। गजेड़ी गांव में एक सप्ताह से अंधेरा में चलत बाटे। कुड़वार क्षेत्र के गजेड़ी गांव में जर्जर बिजली केबल में आग लगे के बाद पिछले एक सप्ताह से बिजली ठप्प है। ग्रामीण डीएम से तत्काल बिजली बहाल करावे की मांग किहे हैं। छठवीं खबर, पुरानी रंजिश में युवक पर लाठी डंडा से हमला भा है। कुड़वार कस्बा में सागर सिंह नाम के युवक का लाठी डंडा से पीट के घायल कर दीन गया है। पुलिस मेडिकल कराई के मेडिकल कॉलेज रेफर किहे बा। सातवीं खबर, पूर्वांचल एक्सप्रेसवे पर बड़ा हादसा हो गया है। दोस्तपुर थाना क्षेत्र में टायर फटे के बाद से तेज रफ्तार टैक्सी डिवाइडर से टकराई गए और पलट गए। हादसा में बलिया के दुई सिपाही समेत सात लोग घायल होइ गए, जेमे पांच के हालत गंभीर बा और अंबेडकर नगर रेफर कीन गया है। ई सुल्तानपुर जनपद के आप खबर देखत रहे हैं, सुनत रहे हैं। एक बाद हम आपके लेके चलते हैं अयोध्या जनपद में। अयोध्या के जौन टॉप खबर है, ओका बतावे के ताई, तो पहली खबर, राम मंदिर में 15 अगस्त से नया ड्रेस कोड लागू होइ गए। श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट से 15 अगस्त से पुजारियन के नया ड्रेस कोड लागू होए के फैसला होइ बा। ट्रस्ट में नया सीईओ के चयन के प्रक्रिया भी अंतिम चरण में पहुंच गई बा। दूसरी खबर, दिनेश शर्मा विपक्ष पर निशाना साधे हैं। पूर्व उप मुख्यमंत्री दिनेश शर्मा अयोध्या पहुंचे और सनातन के लइके विपक्ष पर सीधा हमला बोले। यह दौरान घर घर तिरंगा अभियान में बढ़ चढ़ के हिस्सा लेके अपील किहे हैं। तीसरी, नित्य दर्शन पास का नवीनीकरण फिर शुरू हो गया है। रामलला के नियमित दर्शन करे वाले श्रद्धालुअन के ताई नित्य दर्शन पास के नवीनीकरण की सुविधा दोबारा शुरू होइ बा। चौथी खबर, डॉक्टरन के गैर हाजिरी में प्रशासन सख्त बा है। जिला अस्पताल में डॉक्टरन का अनुपस्थिति मिले से, न रहे से अस्पताल अधीक्षक का नोटिस जारी कीन बा। अस्पताल अधीक्षक जौन है, नोटिस जारी किहे हैं। पांचवी खबर, चोरी की बाइक के साथ दुई आरोपी गिरफ्तार भा हैं। अयोध्या पुलिस चोरी की बाइक के साथ दुई आरोपियन का गिरफ्तार करके पूछताछ शुरू कर देहे बा। छठवीं खबर, अयोध्या से लगातार 10वीं बार हैंडबॉल का खिताब जीत गए बा। मंडलीय विद्यालयीय प्रतियोगिता में अयोध्या जौन बा अंडर 17 फाइनल में सुल्तानपुर का 20-5 से हराई के लगातार 10वीं बार चैंपियन बने के रिकॉर्ड बनाए लेहे बा। एकरी बाद अंबेडकर नगर के बड़ी खबर आई जाए। अंबेडकर नगर में शिव बाबा धाम में कांवड़ियन के जन सैलाब दिखाई पड़त बा। शिव बाबा धाम में बोल बम के जय घोष के बीच कांवड़ियन के भारी भीड़ उमड़ी है। पुलिस प्रशासन सुरक्षा व्यवस्था बढ़ाई देहे बा। दूसरी खबर, जेई मरीज आईसीयू में, स्वास्थ्य विभाग अलर्ट हो गया है। जापानी इंसेफ्लाइटिस के एक मरीज का आईसीयू में भर्ती होए के बाद स्वास्थ्य विभाग के निगरानी तेज होइ गई बा। 80 गांव के बिजली ठप होइ गई बा। 33,000 वोल्ट लाइन टूटे के बाद से करीब 80 गांव के बिजली आपूर्ति बाधित होइ गई बा। ई अंबेडकर नगर खबर आए। वायरल बुखार के होए से मरीज की संख्या बढ़ गया है। जिला अस्पताल और सीएचसी में वायरल बुखार के मरीजन की संख्या लगातार बढ़त चली जात बा। पांचवी खबर, जलालपुर में एक हत्या के मामले में दुई आरोपी गिरफ्तार भा हैं। पुलिस हत्या के मामले में दुई नामजद आरोपियन को गिरफ्तार कइके न्यायालय भेज दे बा। और एकरी बाद 49 लाख के जमीन के धोखाधड़ी के जांच चलती बा। जमीन खरीद के बाद 49 लाख रुपया का कथित धोखाधड़ी के मामला में पुलिस जांच करती बा। सतवीं खबर, सरयू को जल स्तर घटा है। जल स्तर घटे के बावजूद नदी किनारे गांव में कटान का खतरा बढ़ा है। एकरी बाद आई जाए जौनपुर के टॉप खबर सुने तो जौनपुर में डीएम के फोन के बाद नाय बिजली आए। कार्यक्रम के दौरान बिजली गुल होइ गए। डीएम के निर्देश के बावजूद देर से आपूर्ति बहाल भई। दूसरी खबर, स्कूल बस में बच्ची से जौन दुष्कर्म का मामला रहा, परिचालक गिरफ्तार होइ गया है। 4 वर्षीय बच्ची का मामला रहा, बस परिचालक गिरफ्तार होइ गया है। तीसरी है, 100 मीटर लंबी तिरंगा यात्रा आकर्षण केंद्र बनी है। टीडी कॉलेज के छात्र शहर में भव्य तिरंगा यात्रा निकाले हैं। चौथी खबर, सोलर प्लांट के नाम पर ठगी करे वाला एक युवक गिरफ्तार भा है। पेट्रोल पंप पर सोलर प्लांट लगवावे के नाम पर ठगी करे वाले आरोपी का पुलिस दबोच लेहे बा। ट्रैक्टर की टक्कर से तीन जने घायल हैं। पांचवी खबर है, सड़क हादसा में बाइक सवार तीन युवक घायल होइ गए रहे, ट्रैक्टर की टक्कर से ही घायल भा रहे हैं। एकरी बाद चलती ट्रेन से गिर के एक युवक हादसा भा रहा है। हरपालगंज रेलवे स्टेशन के पास हादसा में युवक का जान चली गई। सतवीं खबर, मारपीट के मामले में तीन आरोपी गिरफ्तार भा हैं। मुंगरा बादशाहपुर पुलिस तीन आरोपियन का गिरफ्तार किहे बा। हम आपके प्रतापगढ़ के टॉप खबर लेके चलते ही प्रतापगढ़ जनपद के, तो प्रतापगढ़ जनपद के जौन टॉप खबर है, पीएम सीएम पे आपत्तिजनक पोस्ट करे वाला गिरफ्तार होइ गया है। सोशल मीडिया पर आपत्तिजनक टिप्पणी करे वाले युवक का पुलिस जौन बा गिरफ्तार कइ लेहे बा। और दूसरी खबर, 30 किलोमीटर नई बिजली लाइन बिछेगी। ये भैया जल्द नई सूचना आए बा। तो जिला में बिजली व्यवस्था सुधारे के ताई नई मेन लाइन बिछावे के काम तेज होइ गए बा। चमरौरा नदी पे पुल न बने से नाराजगी भय बा। 20 साल बादो पुल न बने से ग्रामीण के बहुत गुस्सा बढ़ा है। तो चमरौरा नदी के पुल के मामला है भैया, ग्रामीण जौन है नाराज हैं। चौथी खबर, स्वतंत्रता दिवस की तैयारी तेज होइ गया है। कलेक्ट्रेट समेत सरकारी कार्यालय में 15 अगस्त की तैयारी तेज है। एकरी बाद टोल कर्मियन पर वाहन चढ़ावे के कोशिश भय बा। मामले में पुलिस जौन बा एफआईआर दर्ज के जांच शुरू किहे बा। जर्जर मकान पर प्रशासन सख्त होइ गए बा। करीब 30 पुरान मकान का चिन्हित कइके कार्रवाई शुरू कइ दीन गए बा। सतवीं खबर, सुरक्षा व्यवस्था कड़ी है। स्वतंत्रता दिवस के देखत संवेदनशील इलाका में पुलिस गश्त बढ़ाए उठी बा। अमेठी के टॉप खबर बताई दी। अमेठी की जौन टॉप खबर है, वो है डीएम बच्चन के साथे तिरंगा यात्रा निकाले हैं। गौरीगंज में हर घर तिरंगा अभियान के तहत भव्य यात्रा निकाली गई। दूसरी खबर, हाईवे पर भाजपा नेता कार में आग लाग गए। चलती कार में अचानक आग लगे से अफरा तफरी मच गए। अमेठी जनपद की तीसरी खबर है, बस खाई में गिर के चार घायल होइ गया है। तेज रफ्तार बस डिवाइडर तोड़ के खाई में जाए गिरी। चौथी खबर, पैराबेड की कमी से टीकाकरण जौन बा मौके प्रभावित चलत बा। तो भैया एक बार बताई दी हम आपका, यह टाइम पे आप अवधी तक पे हैं और अवधी समाचार देखत है, हम आपको अवधी समाचार बतावे वाले कपिल देव शुक्ल। लगातार अवधी समाचार चलत बा भैया, तो ज्यादा से ज्यादा का शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपका ई बेहतरीन अवधी समाचार है। सुल्तानपुर जनपद से अयोध्या मंडल के जितनी टॉप खबर होती है, अयोध्या जनपद के टॉप खबर, अयोध्या मंडल में जितना जनपद है उनके टॉप खबर, लखनऊ के टॉप खबर और एक बाद देश के टॉप खबर लेके ये अवधी समाचार आवत है। तो भैया ये पे विशेष ध्यान करें। फिर हम खबर पे आई जाते ही, पैराबेड की कमी से टीकाकरण प्रभावित है। कर्मचारियों की कमी से पशुपालन विभाग का अभियान प्रभावित हो गया है। स्मृति ईरानी वोटर लिस्ट मामले में जांच चालू है। जिला प्रशासन मामले में जांच के आदेश दे देबा। रक्षाबंधन से पहले रेल सुविधा बढ़ी है। इंटरसिटी एक्सप्रेस को चित्रकूट धाम तक बढ़ाए दीन गया है। स्वतंत्रता दिवस के लइके प्रशासन अलर्ट है। कलेक्ट्रेट और पुलिस मुख्यालय पर सुरक्षा बढ़ाए दीन गया बा। अब हम आपके लखनऊ को टॉप खबर बतावे चलते ही, हाई प्रोफाइल जौन रैकेट के खुलासा भा रहा है, पुलिस एक उज्बेक महिला के गिरफ्तार करके अंतर्राज्यीय नेटवर्क के जांच शुरू कर दे बा। उज्बेक महिला रही है और दूसरा किशोर का निवस्त्र घुमावे वाले चार आरोपियन के गिरफ्तार के बा पुलिस। वीडियो वायरल के बाद पुलिस चार आरोपियन का पकड़ लेहे बा। तीसरी मा 15 अगस्त परेड के फुल ड्रेस रिहर्सल। राजधानी में सुरक्षा व्यवस्था के बीच परेड के पूर्वाभ्यास कीन गया। चौथी, चिनहट में भव्य तिरंगा यात्रा, तो सैकड़न लोगन के साथे तिरंगा यात्रा में सब लोग हिस्सा लेत गए और भव्य तिरंगा यात्रा निकाली गई चिनहट के पास। पांचवी, परेड रिहर्सल के दौरान लंबा जाम लगा। स्वास्थ्य भवन और डीएम कार्यालय मार्ग पे ट्रैफिक प्रभावित रहा। जौन छठवीं खबर है, पासपोर्ट कार्यालय के नया नियम, 17 अगस्त से शिकायत की ताईं ऑनलाइन अपॉइंटमेंट अनिवार्य होइ गए बा। सतवीं खबर है, लखनऊ सीतापुर 6 लेन हाईवे के मंजूरी मिल गए बा। डीपीआर मंजूर होए के बाद परियोजना का रफ्तार मिले। आठवीं एक नई खबर है, सब जान लें कि पालतू जानवर के ताईं नया नियम लागू होइ गए बा। नगर निगम वार्षिक लाइसेंस अनिवार्य कइ देहे बा। नौवीं खबर, दुबग्गा डिपो के इस बस बीच में खराब होइ गए, यात्रियन के दूसरी बस से रवाना कीन गया। 10वीं खबर, कुर्सी रोड पर बाइक हादसा भा है, आमने सामने टक्कर में दुई लोग घायल होइ गए हैं। अब हम आपके देश के टॉप खबर बताऊं तो देश के खबर जौन 10 बड़ी खबर है, ओका सुने। पहली खबर, संसद का मानसून सत्र आखिरी दिन भी हंगामा के भेंट चढ़ा। संसद के मानसून सत्र का अंतिम दिन विपक्ष और सरकार के बीच तीखी नोकझोंक के बाद खत्म भा। कई अहम विधेयक पर चर्चा और मतदान भा। अमित शाह बहस के प्रस्ताव रखे, राहुल गांधी ठुकराए देहें। छात्र आंदोलन समेत कई मुद्दन पर गृह मंत्री अमित शाह संसद में चर्चा का प्रस्ताव केहें, लेकिन राहुल गांधी सरकार के प्रस्ताव का अस्वीकार कइ देहें। एकरी बाद एक बार फिर हम खबर अपडेट कइ दी कि छात्र आंदोलन समेत कई मुद्दा पे गृह मंत्री अमित शाह जौन है संसद में चर्चा के प्रस्ताव देहें, लेकिन राहुल गांधी सरकार के प्रस्ताव का स्वीकार नाई केहें। तीसरी खबर, सुखबीर सिंह बादल पे नांदेड़ में हमला भा है। शिरोमणि अकाली दल के प्रमुख सुखबीर सिंह बादल पे महाराष्ट्र के नांदेड़ में किरपाण से जौन वो सिख लोग लेहे रहत है, ओसे हमला भा है। आरोपी के गिरफ्तार कर लिया गया है और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उनके स्वास्थ्य के जानकारी लेहे हैं। चौथी खबर, एयर इंडिया का बड़ा फैसला होइ गए बा। एयर इंडिया सभी पायलटन के अनिवार्य ड्रग्स और सब्सटेंस स्क्रीनिंग शुरू कइ देहे बा। हाल के उड़ान घटना के बाद सुरक्षा मानकन का और सख्त कइ दीन गया है। पांचवी खबर, लद्दाख में 5.5 तीव्रता के भूकंप आए रहा है। लेह लद्दाख में आज सवेरे 5.5 तीव्रता वाला भूकंप आए रहा। फिलहाल कौनो बड़ा नुकसान या जनहानि के सूचना अबहीं तक ना आए बा। छठवीं खबर, आईएमडी का रेड अलर्ट जारी भा है। मौसम विभाग उड़ीसा में रेड अलर्ट जारी किहे बा, जबकि पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगढ़ समेत कई राज्य में भारी बारिश के चेतावनी दीन गई बा। सतवीं खबर, स्वतंत्रता दिवस के पहले देश भर में हाई अलर्ट जारी कइ दीन गई बा। 15 अगस्त के लइके दिल्ली समेत कई राज्यन में सुरक्षा व्यवस्था कड़ी कइ दीन गई बा। लाल किला परेड के फुल ड्रेस रिहर्सल के चलत कई मार्ग पर ट्रैफिक डायवर्जन लागू रहा है। आठवीं खबर, टाटा संघ में बड़ा बदलाव होइ बा। टाटा संस के चेयरमैन एन चंद्रशेखर के इस्तीफा के बाद नवा नेतृत्व के लइके चर्चा तेज होइ गई बा। नौवीं खबर, कर्नाटक में बंद के असर है। कावेरी जल विवाद के लइके बुलावा गया कर्नाटक बंद से कई शहर में जनजीवन प्रभावित रहा है। हालांकि सरकार और प्रदर्शनकारियों के बीच बातचीत के बाद हालत सामान्य होए लाग है। 10वीं खबर, झारखंड में विधानसभा मार्च पे कार्रवाई। झारखंड विधानसभा मार्च के दौरान जौन प्रदर्शन का मामला रहा, करीब 300 लोगन के खिलाफ एफआईआर दर्ज कीन गया है। पुलिस मामले के जांच करत है। तो ई खबर भैया लगातार जौन हम आपको बतावत रहे हैं, एका सुन लें। एक बार हम सुल्तानपुर को सरसरी तौर पर खबर बताई दी बस, चूंकि बताए रहे हैं, थोड़ा सा बताई दी कि सुल्तानपुर में तिरंगा के रंग से रंगा है। एसपी साहब खुदे लइके पूरा अपन सबके लइके निकली हैं। भव्य तिरंगा यात्रा जौन बा कुड़वार नाका से लइके प्रभु मार्ग पर एकदम भारत माता के जय जयकार, वंदे मातरम के शहर से एकदम पूरा गुंजमायमान होइ गया है। अब बार एसोसिएशन चुनाव पर हाई कोर्ट का अहम सुनवाई भय बा, चुनाव कार्यक्रम पर सबके नजर टिकी है। अब अबहीं रोक लगी है, अबहीं कुछ क्लियर ना भा है। एकरी बाद एचपीवी टीकाकरण में जौन बाटे सुल्तानपुर की बड़ी उपलब्धि है। सर्वाइकल कैंसर से बचाव के एचपीवी अभियान में सुल्तानपुर मंडल में दूसरे और प्रदेश के सातवां जिला में शामिल रहा। एमे सीडीओ विनय कुमार सिंह समेत जिला प्रशासन जौन बा सम्मानित भा है। अवैध आरा मशीन पर कार्रवाई उठी है। बल्दीराय क्षेत्र के मामला है, जल्दी से जांच होए कहा जात बा। गजेड़ी गांव के मामला में जर्जर बिजली केबल खराब भए से कई दिन से बिजली व्यवस्था ठप्प है। डीएम साहब से कहे हैं कि भाई जल्दी से बहाल होए। पुरानी रंजिश में कुड़वार क्षेत्र में सागर सिंह के नाम के युवक जौन बा लाठी डंडा से घायल होइ गया है। पूर्वांचल एक्सप्रेस पे बड़ा हादसा भा है, जौन टायर फटे से तेज रफ्तार टैक्सी डिवाइडर जौन बा टकराई गए, पलट गए। जौन में कम से कम सात लोग घायल भा हैं, दुई सिपाही हैं उनमें, पांच गंभीर हैं, अम्बेडकर नगर रिफर हैं। तो हम आपका ई खबर भैया बतावत रहे हैं। एक बार फिर हम अपने दर्शकन के बताए दी, जौन देवी देवता के तुल्य माँ है, कि हमारे यह टाइम पे अवधी समाचार आप देखत हैं और 8:30 बजे आपको बेहतरीन शो, चर्चित शो पूछता है सुल्तानपुर शुरू होए। आप सब जरूर ओहमें शामिल होइहैं। बेहतरीन चर्चा है ओहमें, और बेहतरीन चर्चा में हम चाहब कि हमारे जौन दर्शक हैं, वो सब जरूर आपन ओहमें राय दें, जौन मुद्दा रहे, ओ पे आपन राय दें। न राय दे पाओ तो अपने क्षेत्र का जौन समस्या है, वो समस्या बताओ। वह समस्या के बताए से कम से कम चर्चा में शामिल होए, कोई क्षेत्र का विकास भा है कि नाय भा है, जौन कुछ समस्या दइए, वो पे चर्चा होए। तो विशेष तौर पर भैया 8:30 बजे तैयारी एकदम पूरी है। बेहतरीन शो, चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, ओकरे माध्यम से हम केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर आउब और यह टाइम पर अवधी तक पे लाइव ही। अवधी समाचार सुनावत ही आप सबका। कल फिर अवधी समाचार, बेहतर समाचार लेके आउब और आज 8:30 बजे फिर लाइव होइ चलत ही केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर पूछता है सुल्तानपुर के चर्चित शो के माध्यम से। तो आप सब विशेष तौर पर भैया, आप सबसे ई कहब कि 8:30 बजे आप सब जरूर जुड़ें। हमरे कार्यक्रम कई मेहमान शामिल होत हैं और बेहतरीन चर्चा होत है। आप सब वही चर्चा में शामिल हों। तो आप सबसे आज अबही मौके विदा लेब। कल फिर अवधी समाचार लेके आप सबके सामने आउब और 8:30 बजे अबही फिर केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पे लाइव होइ चलत ही। तो आप सब जरूर जुड़िहैं, आप सब जरूर आपन मन का बात जरूर लिखिहैं। कमेंट बॉक्स में जरूर जौन कुछ मुद्दा होए, उस पे चर्चा लिखें, जौन आपके क्षेत्र के समस्या होए, ओका लिखें। तो आप सबसे लेते ही विदा। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।